नहा के ना आई है का? हाँ, नाहीं नहाई कहीं, नहवाए तू। अरे बिटिया, समरसेबुलो चलाए तो दामाद जी नहा के ना आया, नहाए लें। कितना दिन नहाने भा, तबे तो हम चीन्ह नाहीं पावत रहे तोका। एक साल होई नहवाए। तो मैल ओइल छज्जा जमा बा त कैसे चीन्ह पाए केहू? ऐसे जाबा दरेस दरेस, कहूँ घरे। बिटिया चलावा समरसेबुल तो। हे भगवान! जा। हे भगवान! जा अच्छे से नहाए ले, और लड़कियाँ नहाए लगा, हम ना नहाओ। अपने आप नहाए ले। बाबू, पाँव लागी। के आ बच्चा? हाँ? के आ? हियाँ पाव ना मिलत, पाव हुआँ दुकाने पे मिलत है। अरे बाबू, हम तहार दमाद अही है, पाव वाले ना होई, दमाद। केस तमाद? तमाद का ले आई है? हे भगवान, बुढ़ऊ सुनते नाई, दमाद। तमाद हियाँ ना मिले, तमाद मिले हुआँ दुकाने पे बाजारी में। हे भगवान हो, दमाद ना जानता है, दमाद। अरे कब से कही तई कस जिगरा खाए, तमाद और लुंगी का करबे रे? दमाद जी। अरे बिटिया देखा, पता न कौन भिखारी उखारी आए बे। एकर अलावा कुछ दे दे। अरे तोहार दमाद जी अही, दमाद जी। अरे ससुरवा केस उल्टा सीधा बोलता है, केस पाद जी रे? अरे ससुर जी, दमाद जी। कहा तई भाग जाना भाई, पौड़ाए के मारब ये डंडवा, केस पाद जी रे? ससुर, तू चिन्हत नाई बाटा का हम्मै? केस कुकुर? हम कुकुर है रे? कुकुर ना, तू हमार ससुर हा। हम कुकुर है तो हमें जियाए तई? हे भगवान, बुढ़वा सुनत नाई, हम ससुर हो, हम तहार दमाद अही। बिटिया देखा, पता न कौन आए भिखारी, एका भीख सीख दे, भगावा जल्दी। देखे। हे भगवान, अरे हम तहार दमाद अही। अरे बच्चा, के हा तू भुकवाए हा? भीख मांगे वाले हा का? गउँवा उहाँ पाए हा कि नाहीं? हमरे यहाँ डायरेक्ट आ गया है। अरे भगवान हो, हम कहाँ डायरेक्ट तोहरे यहाँ आई, हम तहार दमाद अही है। गाँव पाए होगा तो अपने में दबा दे। बिटिया आवा देते थोड़ा यहूँ के लग जाए। पता न कहाँ से आ जाते हैं। रोज पहुँचा रहते हैं एक से एक, तो पता ना अब धंधा पानी बा नाई, गेहूँ सेहूँ होत ना इतना पैदा अब। हम काउ बताई, हम आइके फंस गए हैं। बुढ़वा एक तो ना चिन्हत बा, ना सुनत बाटइ है। बिटिया पता न देखा, भिखारी आए, एका भीख उख दे दे। लइके आवा जल्दी। आई गऊ? हाँ बाबू, का है? दे दे, दे दे, खड़ा है। दे जाए ना हो। के है भिखारी हैं? हाँ, दे। ला, दूरे से लीहे, हमका छुए हुए जिन, पता न नहा नहा कि नाहीं। हे भगवान, हे प्रभु, हम कहत हई बुढ़वा आन्हर है, बहिर है, नाहीं चिन्हत बाटे, तू नाहीं चिन्ह पावत बाटू है, तोहर मनसेधू अही हम। अब हट जाना है, तब जनता नाहीं, मारा बरब सही हो जाबा। अरे भगवान हो, एक महीना रहि के आऊ नाहीं चिन्हत हऊ तू। का भा बिटिया, का झगड़ा करत हऊ? ई कहत बाटे, हम तोहार मनसेधू अही, सुनत अहा कि नाहीं? तो मार नाहीं पावत हऊ, ऐसे आयरी गरू क्यों बना ले मनसेधू तू? अरे भगवान हो, बुढ़ऊ पाँव पूजा है तब ना चिन्ह दमादे के। अरे हम कहते हमरे यहाँ 100 भिखारी आवत हैं दिन भरे में, तुम्हार बिटिया कुल दमाद बनाए ले। तोका कुल भिखारी सुनात बाटइ है। हम के दमाद बनाऊ? 100 ठे? इनका भगवत लुटुक हम चिन्हतो नाहीं, तो आई हैं कहत हैं हम तोहार दमाद अही। दिन भर में 100 भिखारी आवत हैं, 100 ठे। अरे मोरी मैया हो, हे प्रभु, उठाई ले हम्मै। कैसे बिटिया का मड़ई उठावे के कहत है? ई घर और अपन उठा के न ले जाए। देखबू एका भगाबू मार के। ई किस कमरा उमरा लीना, गतौंगा रहा नहायो है गंगा का? अरे हम गंगा नहाए के ना आई बाटी, सीधा ही आई बाटी है। करे, तै पंगा लेबे? बिटिया के पंगा ले कहत भी। हाँ? हे भगवान। तै पंगा लेबे? अब है डंडवा का यहीं बुजुर्ग सार मारत मारत ना निहुराई दे, बांध देबे ना, बांध दे पूरे गाँव में मारे आए के। समझौतू ना है अपने बुढ़ऊ के, बाबू के। बुढ़ऊ, बुढ़ऊ जिन कहा। अच्छा, इतना ही बाटे तो आधार कार्ड दिखावा ना। हम अपने घरे एक महीने रही है घुघुट काढ़ के, तो कैसे जान ले कि तू हमार पति है? अरे भगवान हो, ई राम के कोप देखा, एक महीना रहू तू ना चीन्ह पाऊ हम्मै। बिटिया, हमका बिछाए के ओढ़ाए दे, हमरे चक्कर आवत है। अब का भगाए दे, कबोधन के हवे घंटा कब से। भगावे का ना तो भाई हम बुलाब गाँव के लड़कियाँ ना, कुल पिटवा देवे का हम। अरे अरे भैया हो। हमें तो आधार कार्ड दिखावा और प्रूफ दिखावा, तब हम मानब कि हमार पति है। तो का करबू आधार कार्ड? जना सिम कार्ड ले बाटे का तोहका? सिम एक्टिवेट करावे बाटे है। अरे तब अथी चीन्हब हम, हमार पति है, हाँ? इनका दिखवाइन पड़े, रुकल धरे ही आधार कार्ड। ला, चीन्हे, लिखा बाटे नाम पढ़े, पढ़े हउ कि नाहीं पढ़े हउ है? हाँ, पढ़े तो ही, हमारो नमो, तोहरो नमो बा। ई कैसे शकल बनाए का आई है? अब आज यहीं रहे खातिर अपना चली आओ सज धज के, कपड़ा लत्ता मिले ना, हम चला लेके इसे बिस्तरा खिपाए बस। जे देखे तोहका ते कहे भिखमंगा है। भिखमंगा है का भा? तो आई यहीं रहबई हम। बाबू को बताओ अपने। बाबू। हाँ बिटिया। ये तोहार दामाद है सही में। काऊ? दामाद है तोहार। थोड़ा तेज ना बोल पावत हू। अरे बाबू, तू एकदम बहिरे हो गया। तेज बोला। दामाद है, दामाद, दामाद। अरे, दामाद जी है ना? हाँ। जा बिटिया, जा, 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 पानी सानी ले आओ। पानी नहीं पिया, जा, जा, जा। बैठ, बैठ, जा बैठ। बिटिया, पानी सानी लेके आओ, वही होसान बाटन बुढ़ऊ। जा, पानी लावा, अच्छे से लेके आओ, जल्दी पियाओ दामाद जी। बैठ, बैठ, हम पानी लेके आते, बैठ। दामाद जी बैठा दे। जा। अब भाई खोसान है बुढ़ऊ। जा लेके आओ, तुरंत, तुरंत लेके आवा। बैठे, दामाद जी, बैठे, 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 दामाद जी, बैठे। गोड़ और सही के ले, बैठे, बैठे। बैठे। बैठे अच्छे से। तू राजू भिखारी से मुँह बनाए लेबत, काऊ जानब? हम कहा थे पाँव पूजा ना चीन्ह पाया है। सुनात कम, थोड़ा ऊंचा सुनित है। हैं? थोड़ा ऊंचा सुने, सुनात कम। पाँव, पाँव पूजा है। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। तोका मंगाए देब पाव। केठ लेबा? मंगाए देब दुकाने पर से एक दर्जन। ठीक है, चाय के साथे खा लिए। चाय बना दू, दामाद जी पाव खाई हैं सवेरे। बुढ़वा ई मरू ना जातइ, मर जातइ, हम्मे नवासा मिल जात जल्दी, एकरे नाते जल्दी आवत नाई बाटी है। मर जातइ, हमहू आइत, गोड़ फैलाए के अपन रहित ही चौचक सोइत बुढ़ऊ के। केस बेटवा गांड फैलाए के कहता सोवे के? बवासीर उर भई का? अरे भगवान, गांड नाई फैलाए कहत ही, गोड़ फैलाए के सोवे कहत ही है। अरे तोहार जस मन कहते सोवा, तू गोड़ फैलाए के सोवा चाहे गांड फैलाए के सोवा, सोवा। कंबल उम्बल ला यही ही बिना। अरे हम कहत ही बिटिया हमार अकेले ही बा, तू डाकू बन जाबा ना तो तोरे ऊपर गैंगस्टर लग जाए। चंबल में का करे जाबा तू? अरे भाई। साथे जाया ना, ना फिर घरे ना हो पाऊबा। हे बुढ़ऊ, हे कंबल लाई, हे कंबल। का? कंबल लाई, हे सोवे खातिर कमरा। अच्छा, बेच के लौटा है का? बेच के ना लौटा ही है, एकर लइके आई ही रहे खातिर, यहीं रहबे अब हम। रहे खातिर लाई ही। केस दामाद जी कहत है जाए खातिर आई ही हम। जब जाए के रहा तो का तब का आया है? अरे बुढ़ऊ, तू मर जाता ससुर नहीं ते, हम इनका कहत बाटी रहे खातिर आई ही, ते कहतन जाए खातिर। हे भगवान, पाथर ओथर मिल जात, मार जात, मुड़वा अपन फाट जात, मर जात, इहुक मार जात बुढ़वा के, एकदम पगलवा लेब। हम झूठे ही आए अपन घर दुआर छोड़ के। ससुर जी, अब रहब ही हम। नहाबा? नहा के ना आई है का? हाँ, नाई नहाई, कहीं नहवाई तू। अरे बिटिया, समरसेबुलो चलाए तो दामाद जी नहा के ना आए, नहा लें। कितना दिन नहाने बाबा, तबे तो हम चीन्ह नाहीं पावत रहे तोका। एक साल होई नहवाए। तो मैल ओइल छज्जा जमा बात, कैसे चीन्ह पाई है केहू? ऐसे जाबा दरेस दरेस, कहूँ घरे। बिटिया चलावा समरसेबुल तो। हे भगवान! जा। हे भगवान! जा अच्छे से नहाए ले, और लड़कियाँ नहाए लेगा, हम ना नहाओ। अपने आप नहाए ले। जा ना, रात हो जाए, सर्दी वर्दी हो जा, नहा जल्दी। चला तो हई नहवाई दे। कैसे हगवा दे, हगवा का? जा बाथरूम में पछवारे हग ले। हे भगवान, हे प्रभु, ये तो हम इनकी चाबी दे, बुढ़वा के चाबी दे, उठ जाए। हम एकदम परेशान हो यही बुढ़वा से। कैसे चिल्ला था दामाद जी? गरुआ ना का? हाँ, गरुआ नहीं, हग दे खटियो का। नहीं, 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 ऐसी ना का। खटिया पे ना जा, बाथरूम में जा, बाथरूम में हग का बा। देखा बुढ़वा के का सुन हंसी हग बात कह रहे हैं। का बात है? कुछ नहीं, बुढ़ऊ इतना देर से कबाहट करत बाटा है, पानी नहीं मंगा के पियाई पावत बाटा है। किस नानी? तोहार नानी मर गई का बच्चा? नानी नहीं बुढ़ऊ, पानी। अरे, अरे, बिटिया, पानी लाओ, पानी, पानी लाओ, पानी लाओ, पियाओ दामाद जी के। पानी ध्यान ना देते दामाद के। कब से कहा कि दामाद का होते, कहे तब लाओ पानी। पियावा। अब पानी सानी ना पियब हम। तब का पीबे, डीजल पीबे? हे भगवान। हाँ? हाँ, लाओ, डीजलो पी लेबै है। बिटिया निकाल दे तो इंजन में से, जा, ले आवा। गिलास ये फेंक दिया तू। गिलास हम एका बुढ़वा झेल नहीं पाउब, हम ये जान ला, एकदम पगलवा दिहे बाटे, हम पागल हो जाबै। अच्छा, तू बताओ कि एका बुढ़वा कहाँ? बुढ़वा नहीं क्या है बुढ़वा? काहे के हमरे बाप को बुढ़वा कहा था? बुढ़वा ना कही तू, हमरे बाप के तू बुढ़वा ना कहत रहू है। तहार बाबू बाबू है, हमार बाबू घूस खतवा रहे हैं। आई हऊ हमरे बाबू के, हे बुढ़ऊ, हे तुढ़ऊ, तोका खाना न दे, पानी न देबे, इनका बाबू बाबू है न हो। अच्छा, अच्छा, चला ठीक बाटे। कौन बात है, का इतना गरमात है? गरमात है, एकदम पगलवा ले आए हैं। 10 घंटा पानी लेके आई नहीं, वो निछान पानी, मीठा सीठा कुछ ना, खोरी लेके आई है। अरे मीठा कैसे ईंटा? बिटिया, कैसे ईंटा ले ही का करें? ईंटा अपने मुड़ो। दे तो ईंटा। हे भगवान। का करें, दे जल्दी। कैसे उल्टा सीधा कुल भूकत हन, पी गई हन का बिटिया? नहीं बाबू, कुछ ना, कुछ ना, कुछ ना हो। हमका लागत पी गई हन, कुल उल्टा ही बोलत हन। पिए ना हन, गुस्सान है। अब हम जाब हम। कैसे उल्टा बोलत हन? हम जाब। कहाँ जाबा तू? अब हम जाब बजारे, लेके आउब सेल्फास, एका दे देब, बुढ़वा का आजइ मर जाए। मर जाए तब हम जब नवासा लेके ही रहबे, हम जाब ना घरे अब। तू काहे कैसे बोलत हा? हाउ कैसे बोली हम? बुढ़वा एकदम पगलवा के धइ देहन भुकवाई के। भगतू लुटू भाग जा ना, तब जनता ना, ये है बोरी के बिस्तरा अपन लेके जा, हमरे बाप के सेल्फास खियउबा। हम जाते चौराहा पे, अब फिर आओ, वहीं रहा हमारा बिस्तरा। अगर धुरियाऊ, लटियाऊ, तो तोहू के मैं कैसे लभेर देबई, ये जान लो, बुढ़ऊ नहीं ते।